का हो? हाँ। बैठा, बाजार उजार ना जा सकत है? का करे बाजार जाई? घर में मसाला ना है, अचार बनावे का है। का होए मसाला? अचार बनावे बिना। अचार बनावे बिना? काहे घामा में अटक के मरे जाई का? घमवा में? और का? अरे तो घामे में जिन जा, संझा के जा ना। अरे जेका खाए के होए, अपन खुदे लेके आए, बनाए खाए। तो फिर पैसा दे। पैसा नहीं आया हमरे। पैसा ना आया है? नहीं। तो कैसे जाई बाजार, बतावा? कैसे जाबू? हाँ। अब जैसे तोहार मर्जी कहे वैसे जा। पैसा देबे तब जाबे। हमरे पैसा हइये नहीं है। तो पैसा तो का होइए? पैसा एक जना मांगत रहे, उनका दे दी नहीं, और कहेन 10 दिन बाद देबे। 10 दिन बाद दीहे? तो फिर मसलवा कैसे है, बतावा? अब मसलवा का बताई, अब कैसे आए? हम आम चीर के घामे डाए ही छते पे। घामे डाए तो का करी अब, पहले बतावे के रहन तोका। पहले का हम जानते पैसा ता उछिन हो गया है। जानता है? हम जाते ही आम लिया आवा भाई, संझा के जा मसाला लिया आया। आम डाए घामे, उतार के लावा, खटिया पे डाल दी। पैसा नहीं तो कैसे जाई बाजार, का लेके हम ना जानी, पैसा हो चाहे ना हो, तो पैसा लाके बाजार जा बस, हमका ना जाए जरूरत है। हम का घामे में अटक के मारे जाई अब हियाँ? जाई केहू से पैसा वैसा मांग आई, नहीं तो घर में बंद करके मारे लगिहैं तो का कर पाए? कम से कम मांग के लेके आई तो बता। और जब से लड़कियां साइकिल चलाने लगी, तब से आगे का डंडा खत्म हो गया। और जब से लड़कियां साइकिल चलाने लगी। का भाई ये गावत हा? का करी गाई न का, चुप रही का एकदम? ये कौन गाना है? बहुत पुरान गाना गावत हा। और का, तो याद आई हो ना, कल ये सुनत रहे। अच्छा। हाँ। तेल पेराव का कब से कहते, सुनात ना आया है। तेल पेराव, कितना घाम आ, देखत है, खोपड़ी टनक गई, बिना मड़ई में बैठा है। घाम तो संझा में रहे। हाँ, संझा में रहे, फिर रात में जाबे तेल पेरावे। रात में जाबे तो अचरवा कब बने? एक जने का मसाला ला, उनके घाम लागत आ, कहत आ, जाए को हमें एक दाँय जाओ, आई बैठा आधा घंटा, तो पता चले कुर्सी लगाई के। तोहरा घाम लागत है। हाँ, बताओ, के घाम न लागे? तो जाबे कब, जाबे कि नहीं तेल पेरावे? हाँ, जब छाह रहे जाबे। छाह रहे जाबे? और का? तो फिर आज न बने अचार? बने, आजे बने जाए, जैसे न बने अचार। तो का आधी रात की बनाऊ? केथक बने अचार, मेघा कई? मेघा का अचार खात नहीं है। तो केथक बने? मेघा खाए जात है। हम तो सुने रहे मेघा का अचार खावा जात है। आम तोड़ के लाए, देखे नहीं? अच्छा, आमे के बने? कौन अमवा? कलमी हुआ हटे? वो जौन हमरे बाप लगाए रहे हैं। अच्छा, तेरे बाप लगाए रहे हैं? हाँ। ठीक है, हमरे बाप लगाए होते न तो और ठीक रहत। जौन लगा के गा है, ओका तो खाई नहीं पवैया, बाप लगा देते न तो ओका के खात? के खात, सही है, ज्यादा हो जात ना। अच्छा, जाबे कि नहीं? जाबे, वही समय होए तो जाबे। पियरा पछोरी? हाँ, पियरा पछोरा, बोरिया में भरा। हाँ। और डिब्बा उब्बा धो दू। चल, ठीक है। हाँ, जा। जल्दी आया। आवे का बा है हमका। हो जब से लड़कियां साइकिल चलाने लगी। लागत है भौजी लहसुन न कोलत यहाँ, मुर्गा उर्गा बकरा उकरा बने जरूर। काहे मारत यहाँ? ई सब मुर्गा ना बने का? देखम त इतना लहसुन न कोले या मुर्गे त बने। मुर्गा ना बाटे रे। तो? ओका मुर्गा देखा का? हमका मुर्गा खाए में मजा आवत ना, उहे या देखात है। कहत है मुर्गा खाए खाए के वो मुर्गा सुधर रहा था। तो का खाई ना का? एका अचार बनाउबे। अचार? हाँ। अच्छा। तो हम सोचे मुर्गा बनउबू। आधा किलो लहसुन का मुर्गा बने? आधा किलो है? हाँ। आधा किलो तो ना। का देखा था? काहे मारत या बार बार? तो बार बार छुआ था मुर्गी मुर्गा के नाम ले लेके, हमसे मुर्गा नहीं खाई। का हथवा ना धोए का? अच्छा, हथवा धोए हैं। जब मुर्गा खाई ना, पांच बार नहाई थी। पांच बार नहाते हैं? हाँ। लेकिन छोए तो रहबे करत हैं। छोए रहित तो का बहुत बार, पांच बार नहाए के बाद। अच्छा, मारे सुनो, नकुला दे, जल्दी हो जाए। नकलवाई? हाँ। अरे हम काहे नकलवाई? तू नकला पे तू अचार खाबू, हम थोड़ी खाबे। अरे तो का हमका देबू? एक आदमी मंगनी मांगे, वो तू दे दे, बा नकलवा दे। नकोली? हाँ। सही में? हाँ। नकोली? हाँ। ठीक है। हाँ। नकोलत ही, हमहू का अचार देबू। ठीक है। देखा, हाँ। तिहावा हमार और तोहार। तिहावा नहीं, चौथैया। हम तिहावा लेबै। अब आई भैंस के ढकेल देबै। काहे मारत या? बता देत ही। हाँ। जब लहसुन नकोलत ही तो तिहावा हमार तो होबे करे। जब आज हमार लहसुन जिन काहे भागी? नहीं जा, हम नकोल लेबे, जा, जा, जा। हाँ, तिहावा देखा थी बहुत। हाँ, ये तिहावा चौथाइये लेता हूँ। काहे? काहे ना ली? जब लहसुन लकौलत ही, तो लेबे ना? नहीं तो जाइए, बस हम कहिए। जात ही, हाँ, लेकिन तोहार अचरवा सब चोरा लइ जेबे, बनवा तो। हाँ, ले जा, देखी। बनवा तो बताई। हाँ, जा। लइ जब वो मछरिया जब भूजम ना, वही के साथे। मारा लगा, खड़ी हुई जा। मछरिया जब भूजम ना, वही के साथे खाबे। तो होगा। कब से भगावा कहीं तो सुनते नहीं। दादे, कब से आम हमार झुराई गयो, कब से इनका कहते जा मसाला लाओ, कहीं सुनते ना आए हैं। मरचा डाल दिन है, मरचा झुराई गया, का खूंदे का है, इनका सब जने कहत कहत थक जाते हैं। का जानी कब देइहैं। अब आए संझा तक तो बनाउबे का। हाँ, ले तो मसाला आइयो। कहाँ से लेके आए बड़ा जल्दी? अरे, यहीं बियान रहन, वहीं से लेके आए। बियान रहन कि बनिवा किए से लेके? हाँ, हाँ, वही बनिवा किए से। तो सही ना बता पाओ क्या? अरे, हम भूल गए, हम कहे का, हम कहे बियाने कहा थी। कितना हरदिया लाया है? हरदिया लाया ही 250 ग्राम। अच्छा। आ कहे तोहरा पैसवा नाहीं बा? पैसवा जेका दे रहे ओकर खिए से हम कहे, हम कहे लावा 500 रुपया, नहीं तो घरे में आज खाना वाना ना मिले। अच्छा। ई बारे गए तो मांग के तो अबहीं लेके आवत ही। चला ठीक है, जा फिर हम बना लेबे। हो गया? हाँ। खाना ना मिले शाम की? अरे अब तो मिलबे करे, ना लाए होते तो ना मिलत, अबहीं लाए तो मिलबे करे। ठीक है, जात है फिर। हाँ, तुम जनता है, मेहरारू का बहुत ज्यादा ही रहत है। जब देखा तब पैसे नहीं रहत, भला पैसे निकल गए वहाँ। कौशिकवा? हाँ। आवत हा? हाँ, हाँ, ये। आवा जल्दी, पछोरे ही 3 घंटा लगावत हा। ला। पुरवा जल्दी लग जा, बंधनवा लाया? बंधनवा लाई। या। जल्दी पर आग लग जा, अचार बनवा देर होता है। हाँ, नहीं आधी रात कर दिया। कब तक आप साथ भला वहीं निकले, अड़ा जाए पियरवा। जा, जा, चले उठना। हाँ, चले उठना। अरे, उड़ा दे, उसमें चले जाए। बना के राख लेके आया। बनाए ना। अरे, बनाए पछोरत है ये ही। हाँ, तो फिर कैसे बनाई है? ना बना तो छोड़ दे के बनाओ, बताइए। साइकिल से जाओ मुड़े से। मुड़े से ले जावे कि नहीं साइकिल तो और आधी रात लगाओ। चुप रहो, 1 घंटा पहुँच जावे। जल्दी जा। लावा मुँह डाला। ओ गा तेल पेरावा अबे लौटबे ना भैन। अरे अउबे करिहें, आवत होइहें रस्ता में, कवन हुआ। का आधी रात के अइहें का? अरे कहाँ अबे आधी रात भय है, अबे 5 नहीं बजा है। वो कहत ही। 5 बजे ही तो देख, ओकरे बाद में कहूँ। ले। बला लौटे तो तेल पेराई के। तेल पेरा दी ना। एका दूसरे के मांग के लाओ का? एका मंगनी मांग के लाए, 1 किलो तक तबो ना आटा। ना आटा ले, 5 किलो पूरा तेल लाई बा। भला लौटे तनी जोन है ये, कहा पेरवाई में तो मनई लखत लखत किया जाए, आके जाए जाए। का करे जी, हुआँ भीड़ लगी रही तो? डाला एमे का बैठा है ने रोड किनारे। अरे सरवा। बताओ। डाला। आई तो बहुत जरत है रे। अरे तो तुरंते में पेराय के लगे होते ही। बस करा, कठिया नहीं थिरा दे है यहाँ चरुम जाए। तोहन तो डावत ही, हम कहाँ कहत ही? कैसे अड़ावत है? अड़ावा जिन ना तो यहाँ डिब्बा फोड़ दो तो बन जाता है अचार लुआ ठीक से। दे मत निकलवा दे, मिलवा आधी रात की आया। तई के। कि तो रहा दे, नून डावे पर हम अंदर। डाई के रहा दे तेलवा। डाल दे तनी के। हाँ, बताए जाना तुम भाव हो गया। तनी के मैं उ डालबे, बैठा हाँ। ऐसे। अरे बोलबू तब डालब कि ऐसे नहीं डालब? ऐसे नहीं बनत है। अब भाई गोर्रा रखबू तो। मोर कहत है। डेरा तो का पता है जी। डेरा के परबे करे नहीं भाई, लगाए हम मसाला फसाला मार और दे तो। हाँ, सब तनका दे दी है, का फायदा मिले? ऐसे अच्छा जौन कहा तौन करे जाए। एक नून डालो ओहमे। नून ना कोई? हाँ। मिर्चा उर्चा ना डाल पकबे? नहीं पता लाग कि सब चीज तो गाड़ कर लाइए। तो फिर ऐसा अचार नहीं खाया जाता है। तो कैसे खाया जाता है? कितना नून डाल? 1 किलो डाल दी? नाहीं, थोड़ के डाल दे। हिसाब से हम डावत है जितना। हाँ, हिसाब से डावा। एक दरी पड़ गया। एक दरी जिन डावा, कुल डावा। ऐसे ऐसे लगा देते ही जाए जाए। बदेला ये भी सिखबे तबे तो आए। वो कहत ही। सिखाए उखा देना, मेहरारू आज का बने खउबे ओका। हाँ, बस मेहरारू के जुगाड़ करबे करबे की, अब नहीं। अरे, हमहू खाए परे ना, का बने खवाए का? हाँ। और का? ये भी न कहते सीख ले। नहीं तो का करबे? ए जने यहाँ अचार ना, सहूरी नहीं है, नहीं तो ना अचार कहिए ना खाबे ना बनवा। हाँ। हाँ? तो का जानी कहाँ से भला मसाला ला दे अब की। चली फिर हम जाई। जब खाबे न करबे तो हमका पैसा खर्चा करे कौन वो है, बताओ तो हम पहले। सब तो खाई नहीं, हमारे सब के जौन आटे। अरे तू सब जने खा, तू सब जने बनाई लेवा करा। वो तो कहत ही। भरी डब्बो में। भरबो न त का करबो अबे का? देखा के बताया जे नहीं, मंगनी वाले ढेर जने आवत हैं। हाँ। लवा मो करा। ला भरा जल्दी कल ये धे आई। नहीं तो देख लेना तो मांगे लगी, कहें दो ठे मग दे दा, खाए खोए रोटी से। वो तो कहत ही। एक मंगनी जिन दे है, बहुत यार दोस्त लिया के आवत है, खवावत है। नहीं, क्यों न देबे? काम करम बहुत नहीं नीक लागत, और खवावम बहुत नीक लागत है। एक ढक्कन बंद कर दी। बंद करके धइ देही मुँह। हाँ, नहीं, अड़ाई के आज। उहे कहत ही। कै किलो रहन पियरवा? पियरवा रहन 15-20 किलो। तो हमार पैसा देबे कि नहीं, जौन का पेरइये मिली ही? पेरइये मिली तो है। कै रुपये मिली ही? 80 रुपये मिली। तो ले आया, हाँ, खाए जाए। ला यही 50 रुपये के समोसा खाए हैं, हम कहते हैं खाए ली। 50 रुपया कम ना पावे। नहीं, भर गयो, पेटवा भर गयो है। भर गयो है? हाँ। और कम तो ना पाए से? नहीं। एक जने मिलेन तो कहेन, "अरे यार, तैं के काटे गुटखा खवा जा।" तो 20 रुपया के उनका गुटखा खवा दे। 10 रुपये बची रही। तो 10 रुपया लाए ही का, तो दे दी, नहीं धरे रही वो, कल काम दे बाजार जाबे। का करब 10 रुपया? हाँ। ले चले, अचरवा धरा घरे में। लावा जा। अभी एमा ना मा चलते डिब्बा में भरब। चला ठीक है। ले चला सब हुआँ घरे में। चला। हाँ। ले आओ। ओ बाप रे। इके सब डिब्बा है, कांची के अटे का? हाँ। क्या है?